का करत ही बैठी रे? यहीं बैठी रहन, का भय? अच्छा, गए नहा ना? तो टिकटवा तो फाइनल होइ गए। कनिकवा? हाँ, मिल गवा टिकटवा। अच्छा, तब बढ़िया है। गोबरा के सदिया के फिर एक जने फोन किहा रहे अब्बे। हाँ। तो हम कहन कि भैया अइसन है, उ नाई करे कहत है। सदिया? टरकाए दिहन, हाँ, बहुत रोज एक फोन दुई फोन आवत है शादी वाला। शादी वादी ओकर ना होए दी। हाँ। तब और? तब हमार कहे मतलब ई है कि जैसे हम सऊदी चला जाब, हाँ, हाँ। तो तू घरा रहियो, तो होका अपने लाइन पर किहा रहियो। अरे उनका हम शादी होए दिया भाई, हरमियऊ कहिया भला। हाँ, यह लिए कि अब्बे मान लियो लड़के वाले होइ जाए काल चल के, तो हिस्सवा कम परत है अपने कुरवा का। तब और का, कुल उनके ले लिया जाई आप। हाँ, और जब उहू का हिस्सवा मिल जाई, तब ज्यादा होइ जाई। तो होइ न जाई। तो होका अपने लाइन पर राखे रहियो, पटरियाई के। हाँ, हाँ, खाना पानी दिहियो, अब बढ़िया प्यार से बोली चालियो, कौनो चीज के दिक्कत ना पड़े पावे। ना, कोनो चीज के दिक्कत हाँ, नहीं हो। बस इहे हम तुमसे बतावे के मारे आयन है, और बस मुश्किल से 10 दिन के अंदर फाइनल है टिकट, चला जाए। तो बढ़िया बात है। हाँ। ठीक है तब? हाँ, ठीक है। अब बहुत बराबर ध्यान दिहे, अगर कहूँ मामला मिस्टेक परा, तब जानब कि तोहार पूरा गलती है। ना, मिस्टेक कोई कौनो चीज कहीं है, हाँ। ठीक है, हम पूरा करवा देब। बस, ठीक है तब। हाँ, जाइत है ना, ठीक बा। थोड़ा काम से जाइत है, हाँ। और अब आइत है, थोड़ा पैसा घटत है, जाइत चले आई। जाओ ले आओ। हाँ। भाभी। का हुआ? कहाँ गए भैया? अरे वो जात है दुबई ना, तो पैसा घटत रहा तो गाहिन के से आना है। दुबई जात है? हाँ। हमसे तो कह रहे बे पूरे ना भव, बनबे नहीं करा। ना, पूरा होई गवा ना। हाँ। तो पैसा थोड़ा कम पड़त रहा तो कहे वो के से आना है। हमार सदिया के का होई? का सदिया सदिया लगाए रहा, तो जैसे होबे नहीं करे सदिया तोहार। माने हियाँ हमार उ कुल राती के हुआँ अपने कुल हो जात है उ। हाँ, तो होए दो ना जैसे होत है। ना, हमार कहूँ पता ना कै साल बाद आओ तब। 3 ही साल का तो बात है, अइहे आप। अरे, तो 3 साल में हम यहाँ झोरा कांटा हो जाब, हुआँ जौन काम करी थे ऐसे ही अब हम ना जान भैया, तोरे बिहान आई जात है। कहाँ है? वो कही तो भाई कहूँ है पैसा ना, का बताए दिन कहाँ गए। और सबर करो तनिका, करवाए दीजिए, अच्छी लड़की मिली, अच्छी लड़की मिलता ही नहीं तो कहाँ से करवाए दी? कहाँ सबर हुआ था, होती वही है, तब जानते हो। पहले एक बात बताओ, तू खाना का दुख है कोनो कि कपड़ा तोहार नाई धोई, हम का नहीं करी तोहार? अब जौन दुखा ओका ना दे पाइबो। वाह। सबर करो, अइहे अबकी तोहार भैया लौट के बस करवा दिया जाई। कहाँ हम जाई तुमके लगे, हम पूछब वैसे कर मने हुआ था हमार शादी करवा तब जाए जहाँ जाए को बस। गाँव में गा है क्यों, घरे जाओ हियरो। हाँ, ठीक। हाँ भैया, अरे वह कहना कि पैसवा दे दिया तो टिकटवा हमार कंप्लीट होइगा है। हाँ, अरे दइ दियो, जस गयन, जस पहिले तोहार पैसा भेज दियब, तब ओकरे बाद घरे भेजब। अच्छा, अच्छा, ठीक है ना भैया? तब हाँ, अब्बे आई थे समवा के। ठीक। ए भैया। का हुए? बैठो तो बताई, कहाँ जात हो? हम जाई थे गोबरे दुबई। ये का है? और कमाई का है, और सब पोजीशन घर के ठीक करे के है हम्मे। जिम्मेदार हम हन, बड़ा हम हन, तब जाब ना कमाब ना तो रुपया कहाँ से आई? अरे तो जिम्मेदारी हो तो कुछ और जिम्मेदारी उठाओ ना, कि बस कमाई जरूरी हुआ दुबई जाब। कवन और जिम्मेदारी? सदिया में। सदिया तो तोर करबे करब भाई। तब कब करबो? चला जाबो हुआ 3 साल। अब क्या है तोरे आगे पीछे? खाली हम हन, ना अम्मा है ना बप्पा है। तब वही तो कही था, वो तुमसे ना बता भरे खे। अब चला जाबो 3 साल के पहले तो अइबो ना। आखिर 3 साल नाई तू काट पइबो, हम जब चला जाब तो तोहार भौजी खाली रही। हाँ। तब वो कुल करब हम उनके सथवा। कौन बेजा हो जाए? नहीं, हम आपन मेहरारू, हम आपन खुद के लायक तब जौन मन कहे तौन करब। खुद के मेहरारू लायक करबो? हाँ। तब ना जाई सऊदी हम। मने ठीक परी यार, तू भैया हमें कहा था मैं हुआ। अरे ठीक परी, तू परेशान ना हो गोबरे, आज इनसे। नाही, हमार शादी कराओ बस। अगर ये निकला जाता तो शादी का है? अगर तू चला गयो तो हमार मौतिया देखबो। हाँ, और हम कुछ ना जानी। मौतिया देखबे? हाँ। तो तू मर जाबो, का पइबो? हम कुछ न पाई या ना पाई, लेकिन हम मर जाब अगर हमार शादी। सुनो, हम जाइत है, तू और तोहार भौजी दोनों जने आराम से रहो घरे, और परपंच ना करो। हम ना मनबे, हम ये कसम ना मनबे, बस हमार शादी कराओ, तब जहाँ जाए खुद जाओ। मने तैका कोनो चीज का तकलीफ है? फिर वह बताई, हमें चाहिए वो खाना तैका मिले, कपड़ा तोर छांट दिए, खटिया बिस्तरा बिछाई दिए थे, अब और का चाही तुहें? अब जौन चाही वकर ना दे पाई है ना वह। अरे तो प्रयास करबो तब तो मिली। हमरे तरफ से छूट है गोबरे। ना तो हम ना हुआ, दुनिया समाज गाँव का कही हुआ कि अपने भौजाई राखत है। तब आई दुनिया देखे। यार भैया, तू कितना लड़चट्टा, हम नाहीं जान पाई। हाँ, दिल बात ना केहू लड़चट्टा, हम ना केहू गोबरे। अब जब उल्टा सीधा बात अपने मने यही में क्यों कहा था यार भाई कि तब भैया अबहीं ना हमरे पहुँच है। शादी होइ पाई, हम लौट के आइब तब बाय। बीच ना होई। तो मने पैसा लागी, दहेजो मिलबे करी, वही के कुल कई कई इधर उधर कई दहेजो तो होइ जात है ना, कितना दे दे हैं, कितना संपत्ति है बने की दे दे हैं 10 लाख रुपया के, लो शादी ब्याह आराम से करो। कहो हेरत है ये ना वैसे हुआ। हेरत ना हो। गन्ना जौन बेचो रहा, उ पैसवा। अब कोई आवे तब तो कह दी कि जाई कोई घरे हम हेरे बिटिया। अरे गर्जिया पर कुल करे के पड़त है अपने हम ना जाब गर्जिया करे। अब अइहैं कहूँ, तब देखा जइतै, तमाम फोन से बात हुआ करी। तब तू जाओ, अगर तू जाओ कल ही, आज जाओ कल ही हम ना मर जाब तो कहो हुआ। का मर जाबो? जाओ तो हम कुछ ना जाने, हम जाई थे बस। मारा बूझा पर ना कहूँ मरे गिरे ना लिहो के अन्हरा जाबो सार। हरामी सारे कलजुगहा आज के लड़के हुआ। का करत हो? झाड़ू लगाई थे और का करबे? ई बताओ हम्मे, तू कवन मेर मेहरारू ही जौन है गोबरा भड़का हो का नाई तू कंट्रोलिंग में ला पावत हो? तो हम का करी? उ कहत हमार बियाह करवाओ। तब कहाँ से बियाह कराई? अब सोचन हा जब चला जा परदेस 10 रुपया कमाब तो बियाह शादी कुल होइ जाई। जब तक ओका लाइन पर राखो, अउ बिहावा करे के नाई है, खाली ओकरे जियरा में तसल्ली दिए के है बस। तब हम का करी? का करो? कुल बताई हम का का करो तू? ओका पनियाई के राखो, हाँ। खाना पानी समय समय से दियो, और का तनी प्यार दुलार दियो, ऐसे तनी हाथ हाथ मार दिया करो ओकरे। कहाँ हाथ बौरही, कहाँ मार दिया करे? काहे आखिर सब जीव भूजे हो हमार? कहाँ चला जाई हम घरा छोड़ के? अभी जात तो है, अब कहाँ जाबो? हम तो बाजान की कौनो मेर खेत डबल कैली, और तू लुल्ली घोड़ी का तोहरे कुछ अकले नाहीं पुरवत है। हाँ, ठीक बा। हाँ, अब गोबर हमरे लगे ना आवे, ई जिम्मेदारी तोहार है। हाँ, ठीक बा महाराज। अब ओका अपने जाल मा कुल मिलाए के फंसाए लियो, ठीक है? और हम जाई थे सऊदी, देवर भौजाई अपन रहो आराम से। जब पनियाए लेबो ना, तब उ नाई सार साजो दिन ना उली। हाँ, ठीक। हाँ, ठीक है, ठीक। फिरोजी भाई, का हाल है? ठीक है, बिगाड़ू, का हाल है? और बहुत बढ़िया भैया। और हियाँ बैठा का करत हो? कुछो ना, ऐसे बानर रखाव रहेन यार, खेतवा में हियाँ यार, देखा तो कुल गहुआ पर उखाड़े रहत हैं सारे। अच्छा, अच्छा। यह कहना कि जाइत है हम सऊदी ना। सऊदी जात? हाँ। तो कहिया हो? हम कहें तैं भेटाए ली। सही? हाँ, अब टिकटो कंप्लीट है ना। अच्छा। बस हाँ, परसों का फ्लाइट है। परसों चला जाबो? बिल्कुल। अरे यार, आइब नाहीं फिर चला जाबो। तब मने ट्रेन से जाबो कि उसे लीली घोड़ी से? विदेश जाए के ट्रेन विदेश जात है, रहबो तू सन पतहा चोत बैठा, यह घरे रहो, कुछ जाने नहीं बाहरे खाल। हमें कौन पता यार कि कैसे जाए, हम गए ना। उड़ी के जाबे, उड़ी ऐसे जहाजिया। अच्छा। हाँ। तो है कि हम तो हाल चाल ले ली भैया। हाँ। जैसे टोला पड़ोसी हो, घर के बगली रहत हो, तब तनी देखभाल किहो घर के हमरे, लड़के वाले। तू चला जाबो। गोबरा हमरे है। हाँ, अनुदिहा है भाई। अंदर से बाहर तक देखब यार, तू टेंशन काहे लियत हो? अंदर बाहर तुहे नाहीं देखे के है। तब का देखे के भैया? अरे जैसे खेते बारी में चला जाए देख लिहो। हाँ। घरे कौनो झगड़ा लड़ाई हुई देख लिहो। हाँ। और अंदर तू नाहीं देखे लायक हो। अच्छा ठीक है, हाँ, अपने घर के अंदर देखो। हाँ। हाँ। बड़ा खौहट रहे हो भाई, है हो। खौहट पौहट ना कहो, ठीक है? अच्छा, ठीक है। अब चले जो समय हुआ था, अब जाते हैं उनसे भेटाई ली। ठीक है। बिलान दास प्रधान से। जाओ, जाओ। हाँ। ई सार दुबई चला जाई और हमरे वहीं वहीं रह जाबे। तू का रहा सार, तब बताई थे। दिमाग खराब है साला। जयराम भाई प्रधान। जयराम हो बिगाड़ू, और का हाल? बहुत बढ़िया भैया। हाँ। हाँ। आए ना, है ना? हाँ। कि जैसे हमार टिकट कंप्लीट होइगा, हम जाई थे दुबई। हाँ, हाँ। ना? हाँ। तो जैसे अबहीं राशन कार्डो हमार नहीं बना है। हाँ। तो तनी घरा हमरे हाँ। कौनो दिन चला जायो और यह तो गोबरा लेके आई तो ओका कंप्लीट कराए दिहो। नहीं, घरे हम चला जाब। हाँ। हाँ, का करे दौड़ाई, हम घरा जाब, कागज पत्तर दे दे हैं, हाँ। हम तुरंत जाबे बनवाए दिया। बस, बस। हाँ, लेकिन एक चीजिया ना जान पाएन हम। का? डॉक्टरिया करवा रहे हो का नहीं करवायो, उज्जर हुए वाला? ना, अब उज्जर करिया हुआ जातो हो जाब ना। कहाँ? हाँ, हुआ समुंदर में नहाबो, खारा पानी रही ना, तो वैसे चमड़ा तार हो जाई। हाँ। अब सोचित है कि का फायदा हियाँ रहे हो। तो ये बीजवा जाई 10 रुपया कहूँ कमाई बाहरे। कमाओ, कमाई, बीजवा के दिया हो? बीजवा पैसा से खरीदेन है ना। अच्छा, क्यों रिश्तेदार पहले रहा थे कि ना? हाँ, रहा। के रहा? मौसी लड़का। तोहरे मौसी लड़का? हाँ। ना, ना, तब जायो, लेकिन ध्यान से रहो, रिश्तेदार गांड मार लेते हैं, वो छगड़ी चरवाए चरवाए भाई। अरे यार, गांड कैसे मार ले हैं रिश्तेदार? मौसी के लड़का हुए तब गांड मार लीहू। वो हम नाहीं कहित है, छगड़िया जौन चरावे के परी। छगड़ी उगड़ी नाहीं चरावे के है। हाँ। हुआँ काम करे के पीओपी के। पीओपी में ना जाओ। हाँ। खजूर पैक करे वाले में जाओ, ऐसे बैठा रहो, और पन्नी में है खजूर पैक करो, और पेंच मार दियो, बस धर दियो। अब देखब अगर नाहीं जमी ना, हाँ। तो अपन दूसरे के यहाँ हो जाब। हाँ, हाँ, बिल्कुल हो जाबो। ठीक है ना? तो यह जनावे आए। अरे, ओकरे लिए तू निशा खातिर रहो भाई। हाँ। हम जाए के बनवाई दियो। बस। हाँ। ठीक है। चलो, फिर मुलाकात हुए तो ना हुए। हाँ, अब के जाने हुआ, बहुत जने जाते भाई, तो मर के आवत है। हाँ, यार प्रधान, हमसे बात करत हो तू। मने हम मरे जाए थे हुआँ। अब भाई अकेल कटाव में यहाँ लहसिया देखे ना, हुआँ से एरोप्लेन फिर एम्बुलेंस में यहाँ आवा, पूरा पैक रहा बर्फ लाग का है। आ सब बात अपने मुँह से ना कहो प्रधान। तो तू ही तो कहो। अरे जाइत है। हाँ। ई कहो कि भगवान कुशल मंगल लौटा लायो। तब तुम्हें यस कहा के चाही कि जाइत है, 2-3 साल बाद मिला जाए। हाँ। बात में मिली कि ना मिली तो हम जानी। जाए के बदिया अब जैसे बिचो में 2 रोज के गैप है ना। असल में पीओपी में ही होता है ना, जैसे चढ़ो वढ़ो तो गिर जाते तो बारह मंडवा फाट जाता है ना, ये हम। रहा जो भाषण ना जो प्रधान, हाथ जोड़ी। हाँ। हाँ, हमें जाए जो भैया। चलो ठीक है। हाँ, जय राम। जय राम, जय राम। जाओ भैया, कमाओ खाओ। ऐसे का भरिसियान बैठा हो? कुछ समय लागे तो बोले ना बस। का भय, पहले ही बताओ। का भा, का भा करे हो? सबके मुँह में मूत मार के है, एक दिन गुस्सा लागी तो। अरे बतिया का भा बतइबो? का बतिया बताइबो? तुम्हें कौने चीज के कमी है, पहले ही बताओ। अब रहा जो मन बगदत है हमार भाभी का। वो तो चाहित है। नहीं, छोड़ दियो पास हुआ। और भइयो के मुँह मूत मारे बिल्कुल करवा थे, जो ना चाहे मैं ओका ना करवा थे, बस। अरे तो मुझसे कौन बाटा? हम तो है यार, हुआँ सामान मारी थे भाभी, हुआँ पकचोदी ना करो हमसे। झाड़ सुलगा है पैसा हमार। वाह। अब इन्हों कानून को कहा ना के उल्टा सीधा कहा, कानून ढांक के कहा है, मुँह मूत मारे इनके जाए के। वही गा है को खेते कुआर। हाँ, बताए थे। तो वो कहा थे कि वो करो, मेरे साथ ही। अब वो नहीं जाए, पूछो, हम नहीं देते हैं। लड़के बनी नहीं, नहीं, चपदावत ही। लड़वा हम ना चपदाई तो। जाई कपड़ा उपड़ा फिट कराए दी, और बिया गुआ मा कह दी दुल्हन धाई दिया, और सुबेरे का फ्लाइट है। अरे हाँ, जाई। कहाँ जात हो? कहाँ जाई थे? भाभी से का कहो है? का कहने रे? माने हमें कहे रहा यार, वैसे चपदा रहे हम चपदा उनके लगे जाए के। अबे एक झापड़ मार बबरे में सघा जाबो तू। जा पूछो उनसे पकड़े रही ना। का पकड़े रही? तू हमें ना मारो, गुस्सा लाग बस। का गुस्सा लाग है? का कहो उनसे? तै आखिर नाचिम भाड़ काहे कूदत रे? हमें ते का नाहीं निक लागत है, हम परदेस जाइत है तब? हमें नाहीं निक लागत, हमार सदिया कह के जहाँ जाए को तहाँ जाओ, गांड मराओ, हमसे नाहीं मतलब। सदिया कह के तब जाई? हाँ। सदिया नाहीं करब अबहीं। तो जाने जाबो फिर। का जान जाबे? जाओ तो देखो फिर। का करबो तू? का करबो, का करबो करे है हुआँ। हरामी साले, दूसर भाई होता तो खुशी हुआ कि हमार भैया जात है दुबई। ना तो हम ना चपदावे का भाभी का दुबई वालों। ना चपदावे का, ना चपदावे का। बड़की लड़ो बनी हो जवन। हाँ, दूसर लेबो तब दूसर रही। तो हमें नवा चाही ना हुआ तो वो का नवा चाही। पता कुल करे हम जाबे करे यार। तब जाओ ले आओ नवा। अब तू जाओ, जाओ देखो तू। भाग जा नजर के सामने, कबरा ना बहू, झापड़ मारब ना। क्या क्यों क्या निकल आई साले? हाँ, जाई थे, तू जाओ तो देखो का, तब का होई। हाँ? का हो भाई, कहाँ जात हो? कहो ना, का भवा? तई भड़का का हो, का भवा? भड़का वाला बतिये है, अब दिल का हाल अपन कैसे बताई हुआ? अरे तो जैसे कोनो कागज पत्तर का मामला हो ना बनत हो तो बताओ, बनवाए दी। अब प्रधान जी बकचोदी तो करो ना हमसे। तो काहे भड़का ही भाई? भड़का है ना वो जे हमार भड़े है यार, कागज है। अच्छा, अच्छा। हाँ। आए तो उनका तो बिगाड़ू ना हो रहा भाई, तो ये काली एक झाट काहे कहा था? अब वो कहीं तो हमरे गुस्से में हो सकता है, उनका तो बहुत बुरा। हाँ। ना हुआ दुबई गए थे। वो तो गए किसी बात में। अच्छा, हाँ, एक दिन हमहू मिला रहे, तो कहत रहे कि हम दुबई जाइत है, जानो कोनो पीओपी के काम में जात है। कहना कि जैसे खजूर में लाग जाओ, हाँ। कम मेहनत परी। वो का, कोनो तो काहे गुस्सान? तो ये तो गलत है भाई, तू जवान होइ गयो, ठंडी के महीना कैसे काटत हो? हाँ, तब तो नाहीं ठीक परत है। तब कहो नाहीं रहा, कई चक्कर कहो? का बताई ना? सौंपत है? हाँ, कि हम जाए थे तय अब राख। तो राख ले भाई, वो तो ठीक है। मतलब तोर मतलब है कि हमें दूसर शादी कर दिए, हाँ? एकदम नवा नवा चाही। अच्छा, अच्छा, ठीक। टूटे वाला नहीं चाहिए। अगर इतना कहो यार, पैसा उनके है, आपन बियाह शादी कर लिहिन, तब जब ना बैठत हो तो भाई तहार इच्छा हो तो जैसे आपन त्योहार वहार हो जाओ, बांट बिखिन लियो, का करे के है? बाकी भाई तहार मर्जी, नहीं तो कहो कि भाई भाई में है जौन है वो प्रधान जी बांट ले। हाँ, अगर तहार इच्छा हुए तब, जैसे हम हिंट दी थे तुम्हें। हाँ। हाँ, नाहीं तो भाई, अब ई ना कहो जाए घरा कि जैसे प्रधान हमें चार वोट मिला था, वो लौड़े मिल जाई हमार। प्रधान जी, लेकिन ई बात ही नाहीं तो का, वह बगलिया वाले गउँवा पे यहाँ ऐसे बिहावा नाहीं कर रहे छोटके भइवा। बस वो बाँट लिहिस, और हम खुदे गए ना बंटवारा करवाए देना, और अपन बाँट के, और अपन खुद शादी बियाह करिस, वो एक ठो मेहरारू लावा, दो ठो लड़के होइ गए, अब टनाटन रहत है। बताइए आप, पक्का तोहे वोट देबै, और बलाइब लेकिन तो अइबो, बंटवारा अरे करी भाई, मने हम प्रधान हो यार, चाहे जे बलइबो, हम तो अइबे करब, न्याय वाली उचित बात बोलब। तो देखो, उनके ओर से हम केहू के ओर से ना रहब। हाँ, जौन जेकर है, जौन हम देवाए दीत है। हाँ, आधा आधा मिल जाए बस। बिल्कुल, आधा आधा हम देवाए। अरे, तीन चार शादी वाले हम खुदे भेज देबै। हाँ। तोहरे बिरादर हमरे मौजो में जलते हो, कितना है अपने। तो हम जाई था बवाल करी था घरे और कही था हम नाहीं कही था बाबू, अपने हिसाब किताब नहीं, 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 मतलब वो का कुल हम ना बताई तुमसे। हाँ। तार ओटवा ना कटी। हाँ। हम बलाई तुम्हें, बस चला आयो। ठीक है, हम जाई था ब्लॉक पा। हाँ, जाओ। ठीक। ब्लॉक में गांड मारे वो दिन भर। बताओ यार, प्रधनवा सारे के हम कितना भोसड़ी वाला मानत रहे, लेकिन ये बहुत बढ़िया बात हमें बताई। अब इतना मस्त बात बताई, सब जैसे बाँट ली तो आधा आधा मिल जाए, और ना भैया के डर, ना झाँट के डर, दिन भर टहरी इधर उधर, और बढ़िया अपने नामे खियत। चिरौंजी भाई, का हाल? का हो गोबरे, का करत हो? ठीक है यार। कहाँ जात हो ऐसे? जात है नहीं से यार, घरे आओ, का करी? हाँ। अरे वो जैसे बंटवारा करबे रहेन भैया से अपने, तो जैसे ही उचित परे कि ना, तो बताओ जैसे वो बुजुर्ग तो दुबई जात है आज। अब वह कुल तो लेकिन सोचे थे हम कि जैसे बंटवारा कर ली उनके दुबई जाए से पहले तो। लेकिन तो ई बताओ, हाँ। वो दुबई जाई, हाँ। तो वहाँ तुअर कौन फायदा हुई? अब हमार का होई भाई, अब हमार कौन फायदा होई, अपना कमइहाँ और का। मने ऐसे कमाए हो तू लौड़े तीन ना हो। अब का बताइए, वो तो सही बतिया कहत हो तू। तोरे दिमकिया में ई नाहीं बैठत है कि गन्ना बेचिस, ओमा के तुका कै रुपया दिहिस? वह है 10 5 दे देते चाय पानी। अब बताओ, तीन पर्ची 75,000 रुपये को गन्ना बेची। 75, 25,000 का एक पर्ची भी तब और का? हमसे 13,000 कहा रहे। अरे कुल झूठ बोलता, कुल वही अपने मेहररुआ के नमवा जमा करत है। हाँ। तब और का? अब ई बताओ तो इतना दिन के होइ गई, 25-30 साल के लगभग। हाँ। अब बिहावा कब करबे? अब वह तो बहुत दुख के बात है बाबू, ये का ना कहो, वही खातिर तो कुल बवलवा करीत है। लाड़ करवाए दी तहार बियाह, कमाए कमाए धरत है अपने बैंक में कि तुहे तहार बियाह तोहरे में बाझाऊ। मने ई काहे? ई काहे? हाँ। तोरे लिए अगर उ सोचत ना, हाँ। तो हर पब्लिक तोहरो ऐसे चुन्नू मुन्नू खेलते। अतना दिन के होइ गयो। हाँ यार, भाई, हम कुल पप्पा, पप्पा कहते ना। तब और का? भैया, जैसी इच्छा होए, तैस करो, तोहार भाई भौजाई हो। ना, तो जैसे हम ओका कुछ छोड़ो, सदिया तो हमार होइन जाए, जैसे हम बाई चांस चलो, कुल कह के बंटवारा उंटवारा करवा ले, तो का दो लड़की वालन का भेजबो हमरे घर कि जाओ देखियो, बहुत मस्त लड़का है। तू खाली भैया तनहा होइ जाओ। हाँ। धन दौलत अपने अंडर में ले लियो। हाँ। बियाह कहा था, एक से एक ही है यार, गोड़ धरी है तहार कि भैया बियाहवा कइ लियो। बक। तब और का भाई, तू क्यों के है, ओकरे के आगे पीछे भाई भौजाई है, हाँ। कुल नहीं लिहा है, लड़कवा का है, तो इस नहीं होती। हाँ, तभी बतिया तो सही है। सोचो एका, केहू भाई भौजाई नहीं होते। तब कुछ करी थे ना, तो चलो, हम कुछ करी थे। करो, नहीं तो फिर रह जाबो ऐसे हम फोन के बताए कि सदिया वालन का भेजो, हाँ, तो भेजो। ठीक। लेकिन मस्त मस्त माल रहा। माल के बात करत हो? हाँ। ये सोरिया राय फेल नहीं है उनके अगवा। वाह भाई, चलो, चलो जी भाई, भड़वा ना, चलो, बहुत बहुत धन्यवाद आपको। कहाँ गइस रे कपड़ा पैक किहे? ले आओ, नहीं कहूँ उड़ जाई जहाज तब बैठे ही ना पाई। और काम नट्टी फैलार करे रहते, हम नहीं जानी पाए। पूरा फिट है? हाँ, पूरा फिट है। कई जोड़ा है? अब जितना कहे रहा धरे को उतना धई दिए हैं। अच्छा, अच्छा। चार पाँच ठो है। कितना चलो, बढ़िया है। और छोड़ के ना आई जाए जरा कहा था ना। ना कि भाड़ जैसे कौनो बात। कहाँ जात हो, कहाँ जात हो? कहाँ जाइत है? हाँ। जाइत है दुबई और कहाँ जाइत है? सदिया कहूँ करवायो कि ना हमार, तय करो कि ना? सदिया उदिया बहिन आई होई, लौट के आए तब होई गोबरे। परपंच ना बीच में पियल दियो तू, कान खोल सुन लियो। तो अब्बे विधवा हो जाई। के विधवा हो जाई? झाड़ सुलगा। काहे ऐसन मेर बोलत ही ते? वाह। अब के कह रहा तो नाची भाड़ को देख, हम दुई बात समझेबे रहनो का। अब जाई थे 3 साल बाद अइबे। यह समझेबे रहे कि देवरों के लेके चाप के सोई रहती अम्मा। यह समझेबे रहो ना। अब्बे मार बैठब गोबरे, बस। अब बहुत तोहार इज्जत हो गया। तोहरा हम बहुत जो गए ना। हाँ। बड़ा छोड़ ना गिना भाई, पटक के मारब। अरे, अरे तो पटक के मरबे हमरे। रहा। हम पटक के मारबे सारे। यहाँ तुम खतरा तोरा औकात है रे। रुका रहो, रुका रहो, वही लागे हमार बाट दियो, हम तोहरे साथे ना रहब साले काली झांट। मार दे। हाँ। साले काली झांट कैसे, काली झांट कैसे कहे रे? अब हरामी सारे। जान जाइए, पर समझा लो ना तो। तो हम का करी, वो मार, लाठिया गिरी ऊपर। चुप रहो, लाठिया गिरी। ना तुमसे। हैं? हरामी साले। प्रधान जी का पहले बुलाई था, बिलानदास भाई का। हेलो, प्रधान जी नमस्ते। आओ, आओ, बंटवारा करवा दियो तो हमार, ये बौरान है, मारत पीटत है। हाँ। आखिर वो जात है तो जाए देना वन्ना है। रुका रहो, चिरौजी भड़ुआ। सब इन्हीं सारे जाल रचिन ही कि बिगड़ुआ जाए ना पावे सऊदी। हाँ चिरौजी, कहाँ भाई? आओ, आओ, घर आओ, तुरंत आओ, तुरंत। हाँ, एक जन का मुँह मा मूते क है ना, तुरंत आओ। हाँ। केकरे मुँह मा मूते क है? मूते क हम जानी थे, जेकरे मुँह मा मूते और तुहरे मुँह मा मूत बारी ही लागे तब? तुहरे उतना दम में ना। तू दम में ना है? बूढ़ पुरनिया उठा के पटक दे, वही कच्चे से गुहा निकरी आई। कहाँ इतना हिम्मत होइगा कि हमें पटक देबो, कच्चे से गुहा निकरी आई साले? तब का? बड़का लड़ू बना। एक थोपी मारब ना गोबरे, तो तोहार भद्रा उतर जाई। तो मारो कैसे हमें यार? काहे ना मारी रे? इतना हिम्मत होइगा तो हाँ। साले। बड़ा भाई हो तो मुँह हो, बिगाड़ू भैया, का हो तो सब? जय राम प्रधान। प्रधान जी बैठो। ये बताओ प्रधान। जी नमस्ते। ये बताओ प्रधान, हम सऊदी जात रहे, अब ये भी आगे निकला जाते हो? नहीं तो जैसे उम्र है तो ब्याह है। उम्र है ठीक है, हाँ। मगर सोचन है कि जाई 10 रुपया कमाए लाई, तब आई इनके ब्याह शादी करी। बैठो, बैठो। अब ये जहिया से हमार टिकट फाइनल भय है, जहिया से हरामी साला बकचोदी किहा है। तब जैसे सुनो हमार बतिया, हम उचित बोलब, गलत तो बोलब ना। प्रधान जी। ना तोहार वाली ना उनके वाली। हाँ। जैसे जब तू ऐसे कमे उमरिया के हो, हाँ। तोहार सदिया होई गया, हम बारात गए, हमें खूब ध्यान है। हाँ। तब अब वहू के मजबूरी समझो, एक तो दिसंबर के महीना कोहरा गिरत है, राती रजाई से ओढ़त हो कि वसे हो? रजाइये ओढ़ी था। तो नाई काम करत होई। तो ई बताओ कि जब हमार बप्पा रहे, तब सदिया हमार कई गे रहा, मर गए, तो हमरे जिम्मेदारी ढार गे रहा कि गोबरे के ब्याह शादी कई दी हो। जिम्मेदारी तहार का भाई, आधे हिस्सेदार है, हर चीज में ओकर ऊ है, तो तहार कौन जिम्मेदारी? इरशाद, इरशाद प्रधान जी। बिल्कुल। बहुत सही प्रधान जी, चीज ना। बोलो बस, उचित बात। जैसे हमार कहा मतलब ये है, दो भाग में बंट के तोहरे बप्पा मर गए। हाँ। अब वो खेतवा जोतत बोवत हो, तो कौनो तहार एहसान ना है कि ओकर सदिया तू कह तो खेतवा जोतित बोइत है तब खात हैं। नहीं तो अलान कह दियो, अपन जोत बोत खाई ली भाई। अलान कह दी? हाँ। मने तू तो है क्या मतलब? आया है प्रधान। वही खातिर बुलाइबे करे ना, प्रधान करत। हे गोबरा, 75,000 के जौन गन्नवा बेच के आयो, हाँ, कै रुपया ओका दे दी? तोहार बाप गए रहा बीवा बोए ना, खदिया बनिया दी ना। दूसरे खेत में जाओ बोए ले वैसे। हाँ, या ना खेत। ओकरे हिस्सा में जौन गन्ना बोए रहे हो, तो का कुछ तो दिए चाही। हाँ। जान लो बटैया पुदिया रहा तुम्हें, तब वो तुम्हें आधा दिए, 75,000 में। आधा तब उहे रुपया तो इकट्ठा करब तो बिहावा सदिया में लगइबे, कहाँ से रुपया आए? नहीं तो ओकर शादी कह दियो, तो ये बीघा तोर बेच दिए। हाँ, हमार बेच के भाई, अब ऊपर आ जाए तब। हाँ। ना हम बेच के ना अपन से शादी करबे, कमाई करबे। तो का कहत हो, बंटवारा करे हमारे, मने कब करबो, ओकर बियाह बुढ़ा जाई तब करबो। आखिर हम तुहरे लोग के गणियम काहे मिर्चा लागे, हम करी चाहे ना करी। हमरे सब भाई, हम सम्मानित आदमी हुए, प्रधान हुई। प्रधान हुए। हम कहब ना, और सुनो, या तो ना कह पाओ, तो ओकर कोनो व्यवस्था कर दो कि ओकर काम चला कराए। हम तो कहते गोंडा चला जाओ। हाँ। एक ठो कुप्पी ले आओ। कुप्पी का करे? अरे भैया, कुप्पी ला के दे दो, समझ जाई। कुप्पी ले आई तो मान जाबो। अरे तेलवे ना है, कहाँ से कुप्पी तेल लगा? करीब तेल सारे आवत है, राशन आवत है, ले लिए सारे का। ना है, मैं शादी कराऊँ, ना है, मैं शादी कराऊँ, बस हमार बंटवारा चाहिए। यार प्रधान, तू फंसा तो कर, बियाह हो जाए जो भैया, लड़के बच्चे ओकरे हो जाए। नहीं, जैसा अगर वैसा चल जात तब, बाकी कोनो जोर दबाव ना आए। कुप्पी सुप्पी गाड़ी में खोसबे। खोस ले गणिये मना माना रहा है। हे बिगाड़, उल्टा ना बोलो यार, छोट भाई होता है। हाँ। तू ओकर हक मारे लिया था पूरा। सही कहन कि ना कुप्पिया वाला? नाही, सही कहे है। हाँ। हाँ। तब वका को हमें ना चाहिए कुप्पी सुप्पी यार। हाँ। हमार बंटवारा करें बस और हम ना अरे, तो तुहर भौजी में ते नहीं लेके बोले जावा का? वहाँ तो मैं चाहत प्रधान है। उल्टवासी ना बतो, बता देत बाटी। जो चश्मा पहने ना फोड़ दे तुरंत। प्रधान कौनो बात कहा तो सस्पेंस पर रखो यार, ओका खुले लफ्ज में कह दिया था तू। मने हमार मेहरारू है कि वो सबका लइका बल्ली। ए, अब बुरा लागत है प्रधान जी, इतना कहीं ना कहीं हम चपदार रहने यार। हाँ। अरे, एकरा सारे तनको ना लाज लिहाज है हरामी साले के। यही बात हम बहुत कहा। शर्म लागत है कहाँ? हम तो कहा। अपने मेहरारू का सौंपत रहे हो। का दे रखते सौंपत रहे हो। बात जात है। राख तो हम सौंपत चौक है तो अच्छा रहा जो का ज्यादा हो जाई। प्रधान जी, कह दियो। आय? कह दियो। अरे, यह है कि हम ही सौंप दियो, वोट वोट मांगी ले जाई। हाँ, और ठीक है। सौंप प्रधान हो। प्रधान का सौंपो। औकात में रहो। प्रधान जी है। नहीं, बेइज्जत होके जाबो, इसे एक बार जाने रहो। अच्छा, तू आपन सदिया करे हो। ए। कहा? सब करवाओ का बकचोदी करे। यार, बियाह एक काम करो, हम कही था। जैसे देखो, दुइ एक चारा है। हाँ। या तो बाँट दियो, हाँ। या ओकर शादी कइ दियो। हाँ। अब अगर शादी करत हो, सस्ते में निपटा चाहत हो, तो उहो तरीका है। हाँ। एका बलाइ लियो। हाँ। अब लइके चला जाओ अफगानिस्तान। ई कहाँ परत है? अफगानिस्तान वो वैसी। कैसे? उत्तर, उत्तर। हाँ। उत्तर ना परत है, पहले जाओ कहूँ पता कइ लियो। कितबिया में उत्तर है। अरे ऊपरा परत है, या अरे तो हुआँ का है? हुआँ जाए के लिए चला जाओ एलन मस्क के लगे, वो स्पेसशिप बनाए हुए, बैठ के और उड़ जाओ हुआँ, और हुआँ से मेहरारू ले आओ। वो दूसर में रहत ही तीन तीन ठू। हद है यार प्रधान, तोहार खानदानै छिनरा है। नहीं प्रधान जी। अरे खाली है, तीन तक बच्चा बात करत हो। एक ठू करबो, तीन पैबो। नहीं, हमें बनावा नहीं चाहिए यार, प्राकृतिक ये चाहिए। बताओ प्रधान, यह दे हम बैगो पैक कर धरे हन और जाई थे सऊदी, और तोहरे लोग यहाँ पर तंग करे। तो ओकर कौनो तो महिला से शादी कइके भाई, तब तो ओकर फिट परी। प्रधान जी, बकचोदी करो ना, महिला से हम का करे करब यार, बिटिया हमें चाहिए जवान। अरे तब बिटिया महिला तो हुआ थी। हे यार, उनके नहीं बहिन वहिन ही? केकरे? कि बाड़े रही? अकेले ही। और जैसे पटीदरिया में? पटीदरिया में हम नाहीं जाई थे पता लगावे। तो भाई, भाई, हम बियाहवा कर करवाए देबे, खाली एकर धन दौलत अलग करवाओ भाई, बस। बाँट दियो। बाँट दियो। एकर बाँट दियो, एकर बाँट दियो। बाँटो, बाँटो। बाँटो। ए, बाँटो, बाँटो। बाँटो। खाली ई तू हलेन रोक के जाल रचा हुआ है। बस, अब समझ में आवा हमरे। अच्छा, ये बता दे, ये भाई के धन खाए के भागा चाह रहे भैया। अब कहाँ भागा चाह रहे? कमाए, कमाए, मेहरारू जमा करते अपने नाम में। तै बाँट ले, हाँ। अब तै का जाए बीघा बेचे खोए, हम तुरंत चार बैनामा हमरे नाव कइ दे, अब तोर शादी हम करवाई। हाँ। जैसे 1 बीघा में हो जाए शादी, है ना? अरे, 1 बीघा में मेहरारू आ जाए, लेकिन यार ना बैठी चीजिए में 5 लाख लाग जाई। 2 बीघा बेच दिया। वही में लपटियान हो तोहरे लुआ कि गोबरे बाटे और हमरे लिखाई। ए कौआ है। बताओ, बाँटो, चलो हमारे 3 बीघा। दे दियो भाई, जो है ना, का हमारे लोग जीव का एकदम खाइए समरे होई गए बाटे, हम मनाए चाहे रोडो किनारे वाला जमीनिया जौन है, वका दे दियो। काहे दे दियो वका? पिछवाला ले लियो। काहे पिछवाला ले लिया? आय? पिछवा जाओ, गाँव बनावे। अरे, बिचवा से एक ठो हम ढर्रा कइ देब, तब प्रधान जी, पिछवे तो गाँव में ठिकात है। काहे? अब्बे गोबरे मार के बापे असली बात करे हो तो। सुनसान में, हाँ। अच्छा, सुनसान में के मारत है का? हरामी साले। 9 लाख लड़क पिल्ली। 9 लाख रुपया बिस्सा बिकाई। हाँ, हमें रोडो वाला चाहिए बस। अगर तू बटही उतारू हो कि हमें बाँटे खाए, हाँ। तो तोहार बाँट देबे, हाँ। ठीक है? मगर 1/2 होई। हाँ। हाँ। और जहाँ पैबो, जहाँ ले परी। हाँ, चलो, हाँ, कान खोल सुन लियो। तो ओकर बाँट दे। मंजूर है, प्रधान जी। हम अइबे रे पुलिस दुई ठो लइके आई, हाँ। और लेखपाल का हम बहुत हिसाब किताब से ना, हाँ। पे टेंशन ना। हाँ, ठीक बा। गड़िया कटवा काहे से बेचबो हम ही का खतवा लिए के तो हम अपने सुविधा के हिसाब से करवाए दे, कोनो टेंशन ना है। बस। बेचे खाए मना होए गाड़ी, हाँ, खोज ले, हाँ, कोई खतवा हाँ, का मतलब है? जिम्मेदार है। हाँ। बैनामा हम लिखाइबे तो हम अपने हिसाब से बात करेंगे। हाँ, जाओ लिखाओ। हाँ। चलो, हाँ, कल है, चलो, का बाटी? बाटो हम। दाल भात हो बना खा जाओ। सुबेरे राखो सार, अबही सिपाही उपाही बतावे पड़ी। ये के कै बजे टिकट होई? भाग ना जाए रतिया के। के? यहाँ। अरे अब हम फोन कर दे सिपाही के, जुने इन्हें थानो बैठवा दी था। हम कैंसिल कह दी था अपन टिकट। हाँ। अगर तुहरे लोग यह चाह रहे हो। कैंसिल ना करो, अब दो ठो सिपाही आवत है, ले जाए हुआ चौकी पर तुम्हारा प्रधान जी। चौकी चौका नहीं रहा भाग। हाँ। रहा दो, अगर ये भाग जाइए ना तो जनका नंगे के मारब। हाँ, वो सही है। के का नंगे के? केहू मारी? अरे मेहरारू का। अब प्रधान जी का कुल हम ना कहें। मेहरारू के नाम ना लियो, नहीं चश्मा हम नाई जाबे, कान खोल सुन लियो। हाँ। अब आओ काल बात दी। चश्मो के पीछे काहे तब जाबे। हाँ? चश्मो के पीछे। तो काहे तू उल्टवासी बतियात हो? ई चश्मा वैसे नाई मिला है, 36,500 का है। मुँह है पहिने लायक। हाँ। बड़ा। हे प्रधान, जाओ भैया, बकचोदी ना करो, काल है बंटवा दे, जाओ। पल्ली वाला। जाओ। काने भैया ने कुनम है ही ना है। चुप प्रधान जी। हमार मन का पहले मैं नहीं पहिनबे। प्रधान जी। बागड़ी निखात। ए प्रधान जी, झटियाओ ना ज्यादा, चलो। जाओ। अपने जाओ, सुबेरे आके बंटवा। मना करे थे सुबेरवा। जाओ, जाओ। लोखरिया समझाए दो, वैसी ना आई, लो मड़ी। आई। ना, ना, ना। हमार मेहरारू होए आई वैसी। चुड़ैल के बच्चा। हाँ, जाओ। ए, राती में इनके दोनों मिला के दिया खाओ ना तो राती में मर जाबो। तू जा, रात दे को। हम तोहरे साथे हाँ, चल हमरे साथ। चल। बुद्धि के गठरी बांधे घूमा था सार। चलो तुम। कहाँ चली? कहाँ चली रे? बैठो और का करबो? कहाँ बैठी? तो मने का करबो सब गए तब? सारा कमी तोहार है। हमार कौन कमी? हाँ। एक ठो देवर ना तू पनियाए पाई। हमें कोनो हरामी नहीं पनियावे बा। कोनो हरामी नहीं बनवावे बा? सब पूरा तुअर गलती है। यह जरा कहा था ना, जो है चली कोठरिया मत करके दे हुराई हुराई। अघाई जाओ तू अब्बे। ले चलो हका बेच के, उठाओ। तुहरे